बनवत है। बनवत ई का? यहाँ ये भाई। का था बिना? ये भाई। वो बताओ कैसे कहा था, एक मिनट के खेल आए, हम सब कइ दिखाए। ए बिटिया, हियाँ आओ। बिटिया। का भा बाबू? अरे जाके देखा तोरे भौजी के यहाँ खेतवा में घसिया छोड़े लइ चली जाओ ना। भौजी कब्बे चली आइन गाल ओल लाल करवाई के। गाल लाल करवाई के? और हुआँ का? खेतवा में होली खेले के यहाँ कि जाए के यहाँ घास छोले हुआँ? पता ना केकरे साथे होली खेल के ता रही नी, नहा धोत यहाँ। एका देखत जा, एक युवा बाटे, उ चैलेंज करे या देखत जा, कि ओकरे रंग केउ ना लगा सके। एंजॉय कुल फगुआ खेलत जा, इनके वैसे काम है ना, घास छास छोड़े के रहे, उहाँ फगुआ दिए हैं इनका। तू जा बुलाई के लेके आओ ओका जल्दी। ठीक है, जाती भेजा। भौजी हो, सज भय हो, जा बाबू बोलावत हैं। केथा बरे बिट्टी? जा वही बताइए केथा बिना बोलावत हैं। बाबू आई गए? आई गए, जा। जौन होली होली खेल के आए हैं ना, वही सुनाइए। अरे भैया, का हम अपने खेले का जात ही? जा। का बे बाबू, केथक बोलाया हम? का बतावे बाबू, मारे तोका गोड़ हाथ टूट जाए, मारे यहाँ तोका घास छोले भेजे रहे, तोका गरम में होली खेले तू। का बाबू, हम कहे का हमका फगुआ, जब बाल्टी लेके कानी कहाँ खेते खेते हेरत रहे। तोहरे गलती है, जब जान दिया हम सब रौंदा गा हैं, दूसरे कहीं चली जा छोड़ लिया बा। का हम जानत रहे पहिले से? हम गए रहे कहे हरियर कैली तो आई गोझिया ओझिया बनाई। हमहिन का नासा बिगड़त रहबे, ओकरे दुआरे न जाए के ओका ओरहन देबे, हमका कानी का बिगड़त रहत है हम। तोरे जगह पुहो है ना, देखत जाओ का, सुबह के फगुआ जो का टूट जब जान दिया कि लौंडा उनके दिखा है, तो उनके दिखा थोड़ा जाए तो का जरूरी रहा ना। हम जानत ही, हमरे गलती 24 घंटा निकारत है। जब गलती रहा निकलबे ना, तो हाँ गलती। हमहिन खराबे ही। चल तई अब खाना वाना बनवा, अब हरियर एक ना कह पाए, पहुँचता मान तो रंग डाल देन, हम कहे चार ठोठी चना खाए ले, चनवा नहीं खाए पाए। जाए बनवा, जल्दी जा घर में जा। जा तई। मारे यहाँ दिमाग खराब कर दिया, दिन में फगुआ फगुआ खेल खेलें सब क्यों। ए बिट्टी, बिट्टी, डंडराटिया लेके आओ तो। आवत ही। ले। अलुइया में जाके बटूटे काट के लेके आवत है, यहाँ घर पर रहू। ठीक है, जा। ठीक है। कहो ए भौजी, ले आओ दो रोटी खा ली। ई जून होई के साला खाए पिए कोनो टाइम नहीं रहा, त्योहार खोपड़ी पे आई गया है। गोझिया सोझिया बनाई क्या, कुछ पता ही नहीं लागत, सब क्या वहीं चापे रहत है। का भैया बिना मतलब को बोलत है? अबे हम गए हुआँ खेते घास छोले, हमका पूरा नहवा देहेन, एकदम जान ला रंगे से बोर देहेन, हमारे चेहरा ही नहीं पहचाने आवत रहन। तो नहात यात नहवावत है कि अपने तोका नहवाए देत है, तो तो मजा आवत होए। अच्छा फालतू जिन बोला करा, तुहू हमका बिगड़ा, बबुओ हमका बिगड़े, वो एक मेहरारू है झरबैला जौनी है ना, उनके तो नाम जिन लिहू। उनसे तू डरात है का? सब उल्टा पुल्टा करत हूँ। एक है मतलब सही डरात है। हम आवत रहे ना, हमका कहिस तोहरे ऊपर रंग डाल देहेन और केउ मनसेधु वहाँ ना धरती जे हमरे ऊपर रंग डाल दी। इस कैसे? हाँ, कहे अपने माई दूध पे हूँ जे हमरे ऊपर रंग डाल दे तो हम जो नटे उनका दाढ़ी नोच ली, बहुत कुछ कही नहीं। अच्छा, इस बोले लाग गया है अब? हाँ, मुला अब तू खुदे कहा था उनका नाम जिन ले, एकर मतलब तुहूँ बहुत डर है उनसे। अरे एक दाई कान का हमसे कई उल्टा पुल्टा हमका फंसा दी सब। साला झगड़ा होई रही। तबे हइये आटे भाई, फंसाए दे उल्टा सीधा केस में तो उहे आ दिक्कत होई जे, तबे तो डराबे करती, पूरा गांव भर के मनसेधु ओसी डरात ही। थर्रा तो ये मानब। बेकार है फिर तू भैया, जान ला कि तोहार मेहरारुए में गिनती है, रंग न डाल पउबे एक खोरे मेहरारू को। ई बात तो जिन करा। चैलेंज करे बाटा। चैलेंज गवा तेल लगावा, लेकिन ई बात तो जिन करू छोट मोट। रंग डावे के बात कहत क्या, ओका हम कुआं में बोर देब धई के। अच्छा जाओ करे रंग डाला फिर। जब कहा तू तब कह दी खेला हम। हाँ करा, देखी कैसे करत हूँ, चैलेंज के है बा मेहरारू। उनके चैलेंज चला जाए तेल लगावे, अबे हमका वो जनबे नहीं करती। अच्छा करा तू, देखी थे हम, जा। हाँ, ई एका पोपलो वहीं फिट कह दी, देखा। हाँ, जा। हाँ, कह दिखाओ जा, कह के आवा तब खा। एक जनिक फगुआई के आई गया ही, अब दूसरी जनिक फगुआवे बिना तैयारी करत ही। का हो झल्लू, केका फगुआए लेहा यार? अरे, ओ नहीं भौजी फगुआए यही। वो तो सीधी सादी मुर्दा लहास नहीं यार, उनका चाही जब दबोच लेते हैं। उनका का बेचारो परेशान करे लाग्या, उनका तो अबहीं जो नटे सम्मुख दबोच देत। अरे तो अब सीधी सादी यहाँ का हम उनसे होलिये न खेलब, बतावत हा तू। अरे हिम्मत हो, झरबैलिया के लगाइ के देखावा। अरे झरबैलिया के तो हम लगाइ दी 1 मिनट में। तोहरे बस के बात ना है ना, तू काम तू ना कर पउब्या, ओका तू ना कर पउब्या बिल्कुल। हाँ, हमरे बस का ना है ना। तोहरे काम नहीं ना, उ काम तू ना कर पउब्या। हमरे बस का सब है। उ बात ऐसी है कि उ हमारे लागे भयो। हम ओका छुई ना सकीत। नहीं तो ना, 1 मिनट लागे, 1 मिनट में लगाइ दी। तो लाठी ओठी से लगाइ दे, हाँ। लाठी से करब अगर रंग लगाउब, तो लठिया का तो लाग जे तो। बताओ, अच्छा, चला ठीक है, सब बात तेल लगावे को, बताओ कैसे का था, 1 मिनट के खेल है, हमको, हम सब कइ दिखाइ दे, कैसे अरे यार, हम तोका बतावत ही, पहिन ले धोती, जानिन न पइहें केहू मनसेधू आ कि के आई, जनिहे मेहररुआ आ। अच्छा, ऐसो होए। हाँ, धोती पहिन के पहुँचा, और जौन अटे लगावा, भगबो न करिहें। हाँ, हाँ, पहले ओकरे लिपट जा। हाँ। हाँ, सही कहता, सही कहता, अब हाँ, कह दे, दीदी, दीदी कह के पहुँच जा। चला, ऐसन कहीं जाए, ऐसन, ऐसन। हाँ। अरे यार लल्लू भाई, हाँ? लेकिन हमका यार डर लागत है एक चीज को, दुरिया गए फिर चलावत है यही बिना। कब हुआ? अरे दहपेल लिया है बहुत। दहपेल लिया है तो तू देख के डेराई गया? यार दबोच न दे हमका। अच्छा चला, हम सथवा चलता ही, मुला भाई हम लगाउब ना, हम दूर ही खड़ा रहब। तू कुछ दूरिया खड़ा होके देखबे? हाँ। हम कैसे करता ही? हाँ। चला ऐसन कहले। चला। झल्लुआ वजिया पे चेंज करे रहे हैं। हाँ, मुँह मून लिया। मुँह ना मूने रहो, वही आवाज में जिन बोले बे, नाइट गड़बड़ाई के निकरे ना। हाँ। चला, वो झल्लू भैया, हुआँ शर्माया जिन। हम काहे के शर्मा? हाँ, आज लोहा लाग गई। हाँ। झल्लुआ बोले जिन बे, हाँ? हाँ, ठीक है। हमका बोले दे। ठीक है। कहो, ए झरबैलो, झरबैलियो, ए झरबैलो। के आ? हमका दू गोठनी दइ दे। गोठनी? हाँ, हमार टूट गया गोठनिया। अरे बे, बनवा दे। के केवारा वारा बंद कइ के बनवतिया बाई? निकल जा तो लइया। अरे मनई फगुआ देथिन, का भा, का बतिया है? अरे निकल तो रच के। केथा बिना हम गोझिया बनवत हई। काजू बा, गोठनी उठनी दइ दे, हम रच के। अबे मारे के बचा है। अरे निकल पहले ते। का बा, अबे हम बनवत हई। बनवत। ई का? यहाँ ये मुँह भाई। कथा बिना। ये मुँह भाई तो काम ई तू सब का सकल। ये तो आए बहुत नखरा हो गया है। देख ले भाई, हमका अच्छा नहीं लगत कि तू खातिर छोड़ रहा है। इतना दिन से तू बहुत खेला खिलाऊ। अच्छा, अब ये कहाँ भाई हमको जिया हमका बनवाई का है? देखा था, हाँ? आ, यहाँ भेष बदल के। अब ठीक हो गया। दिमाग खराब कर दिया भाई, मैं गोझा लाल हुई जाए सब। अब देख ले। देख ले, आ, यहाँ भेलस बदल बदल। तो हंस में का आदत खराब यह है। कई दिन ना लोहा लाट, कई दिन। अरे लोहा लाट कह दिया एकदम। बताओ, अबे तक हमका कौनो मन से लोग फगुआ ना पाए रहे, ना यहाँ धोती पाई पाई फगुआ। अच्छा निकल चल, ई बेल नहीं बनता भाई, मारा। चला, चला। दिमाग खराब कर बे तो। चगाड़े, हाँ, यहाँ बन बन। अब बतावा, हम चैलेंज करत रहे हैं। आए के डाय जे हैं, है जगाड़े। जात रहे गोझिया बनवत रहे, हम ना खोलब, चाहे जेल में। पहले हम जाई बताए आई तो सब लाल हुई जाती है गोझिए। हाँ, यहाँ जो हमका फगुआ के पहले और रहन उनके बाबू से दे के आओ। ए दुलहिन, दुलहिन। हाँ बाबू, आई गया, ले गोझिया खाई ले। ओकर सब जने खाइन खाए लाग गया, हुआँ बटोही काटे जा, लेके आवा जल्दी। जात ही खाए ले, जात ही, वो तनी के बे गोझवा डाही बाबू, छानत में जर जाए, छान ली जाई। हाँ, जल्दी जा। खाए ले गोझिया। हम खा लेते, तू जा। ले ससुर, तू खा ले, ले। ए बुढ़ऊ। का बा बतावा? कहाँ गए तोरे बेटौनू? हमें बेटौनू कहाँ गए? बेटवा पैदा करे यहाँ साँड़। का बतावा, काहे कितना गुस्सा नहीं है? बतावा, गए हम गोझिया बनवत रहे, धोती पहिन पहिन गए रहे, हमरे रंग ना लगाए दे। रंग ना लगाए दे? हाँ। ना, हमारे बेटौनू तो जगह रहन काम करे। बतावा, मारे हमार सब पूरी गोझिया खराब होइ जावत है, बनवे नहीं पाए। अरे तोहका का बताई, चारन मारे हैं, अट्ट मचाई दे हैं, जे मिला है घर में। उनका संभार नहीं सकते। अरे का संभारी, अब देखत तो आप हमहू बुढ़िया पुरनिया मनई है, अब हमसे काहू संभारे तू। बतावा ले, ऐसे टहरत रहेंगे धोती पहिन पहिन। लेकिन तू तो सुने रहे चैलेंज करे रहू। का चैलेंज करे रहे? वो छोड़ तो देन मारेन गएन। हमरे केहू हर साल नहीं लगावत रंग में। अरे अब का करबू, लड़का ही ना, बस नादानी कई गए तो कई गए। हमका ई होली सोली नीक नहीं लागत, हमार मूड चढ़ी आवत है। ई बिना मापे केवारा बंद कई बनवत रहे। या चला आवत है। कस भौजी, तू फिर आई जाऊ हियाँ, हमरे घर आई जाऊ। अबे फिर लगवाबू का? फिर लगवाई है, ढेर बोला जी, ना तो गाड़ी बिन लेबे। जहाँ न लागो लावा। हट जा। ए, रुक, रुक। भगवती गाड़ू। राजू, लग जा, गोझिया गोझिया रख के आओ पहले। राजू, गोझिया तो हाथ नहीं आए। जब से आए बैठी तब से काव काव ना दे। नहीं पसंद आए होली सोली, ओकरे रंग लगो जरूरी है तो का? बाबू, एमन इतना बड़ा बात नहीं होई गया है, होली सोली आते रंग लग गो, उसमें किला नहीं चढ़ गया है। अरे, उनका होली ना पसंद आए। ये सोने के नहीं जो नाते बनी यहाँ है। बताओ, हम गोझिया बनावत रहे, बिना केवारा बंद करे रहे। और ये ऊपर से हमका चैलेंज करिए। अरे, चैलेंज करिए, करिए, उनका होली ना पसंद, तू उनका तो यार बाबू जाना थे, हम अपने जमाना के लड़ाकू रहे, तीन तीन जोड़ एक झटका मारत रहे, हमका केहू चैलेंज करे? हाँ, नहीं तो हम जानते हैं, एक जाए कोई खेत में बैठ के हगत रहा दिन भर। हाँ, देखा, अपने जमाना के लड़ाकू रहे यार, तू तो देखत रहा। हाँ, बाबू तोसी पैदा भवा नाक कटवाई दे पूरा, जब से आए को को लाग जाए। तनिक इनके और लगा दिए, खुश हो गया। ना, जरूर बैठ रहो शांति से। वाह, ओनहु आए के हंसत हियाँ है, पता नहीं केथा बिना, केथा बिना हंसत हियाँ। अरे कहू सब डब्बा दूध पे है ना, उहे आटे लगाए, नहीं लगौते ना तोहरी। अच्छा, तोहरे कर दस नया का सब? नाही, तू चैलेंज करे रहू हूँ। चैलेंज करे रहू, बतावा, हमें यही बिना होली खेलित ना है। अब कुल हमरे दाने दाना निकर गए, जान ले। तू सबकी होली में ये लड़ाई करवावत जा यार। हमका का पता, तू आप चैलेंज कह रहू, हम भाई बताए, हम कहे छोटकऊ ऐसे ऐसे बात यह कहे नहीं, चुटकी बजावे भरे खेल है। हाँ, चला। यही सब वो गुण सब, ये गुण आटे सब। यही सब करे नहीं है। नहीं बाबू, हम खाली बताए बस। जब वो होली ना खेलते, तू सब का कर, ये सब करता है? बाबू देखा, तुहू कहा हा, ओकरे केहू छुआए ना सकत, मनसेधू केहू ना नक रंग छुआए दी। हम कहे कह रहे दूध नहीं पे या चैलेंज करता ही बार बार बाबू। अरे ससुरनारी, तोहका कह रहे, सब कह रहे हैं। हमार ही खोपड़िया खराब होई है। अच्छा, तो दूधे के ताकत हमरे ऊपर आजमावत रहा तू? केहू हमका ई सब बात बोले, त हम ताकत ना है, पेड़े से भिड़ जा। तू अबे हमका जानतू ना है। बड़ा मनसेधुआई दिखावे के रहन, तो कौनो मनसेधु लड़के देखाऊ दे। अरे चुप रह जा, शांत रह जा। लड़े, हाँ, रंग डाए, हाँ, के कठिना जात गया, हल्ला मारे बाटू। देखा दुल्हन, तू जा घरे। है, लेकिन अब की बार से जाया जिन हमरे लगे कबो। दुल्हन हो, तू जा घरे, देखा, इनका हम समझाए देवा, ऐसे ना करिए। हाँ, इनका सब एक संभारे रहा, मोली ओली हमका नहीं। हमका सुना के चाहिए चैलेंज। अरे चुप रहा यार, तू बैठे रहा। ठीक है। जा तू, तू बस त्योहार एक दिन ऐसे किचाहिन करावत ही। जात ही हम। जा, जा, खोपड़ी खराब कर देहिन। देखा बेटवा, तोका बताई हम, जेका होली ना पसंद आओ, करे रंग जिन लगावा करा। तो चुप मार के घर में बैठा करे, का हल्ला मारत हिन, हम इतनी बड़ी मेहरारू है, ये सही हो, सही का तीन पाँच करत हिन ढेर के। अरे यार, राजू, समझते नहीं। जानता है, होली में झगड़ा लड़ाई हो जाती है, मुंह फुरौल हो जाती है। हम लोहा लाट कही देबे। अरे राजू, जा बहन के लिए जाइए, खाना पीना किया चला, अच्छा खा। चला, हमको खाना दे, दो रोटी सवेरे से बाबू, खाए चला, ना। आवा, तू खा ले। चला, चला।